देखो ने बिजुली का तार दौड़ाए। हमारा प्रधान कैसा हो? एनएसएस जैसा हो। ओए, हमरी जैसा हो। भौजी नमस्ते, हमरो ध्यान दिहु अब की। अरे तो अपन ध्यान तू अपने रखा ना। ये क्या हो गया? हमें सबके को रखे जरूरत बिया? ये क्या सुन रहा हूँ मैं? अरे भौजी, हम प्रधानी मा खड़ा है। हाँ, तो काउ करे खड़ा है, बैठ जा। अरे भौजी, हम चुनाव लड़त हई। गोड़ पिरियात है, त आराम करा बैठ के। अरे भौजी, हम गाँव वाले के सपोर्ट करत हई। अत का तोहई गाँव वाले कह रहन का तू हमार सपोर्ट करा? हाँ, बिल्कुल सही। अरे भौजी, हम चुनाव लड़त हई। हाँ, तू तो लड़ाकू झड़ाकू है, यहाँ जहाँ देखा वहीं मारपीट, लड़ाई झगड़ा करत रहत है। अरे भौजी, केहू ना केहू तो चुनौना लड़बे करे। हाँ, तो तू इलेक्शन लड़बा, देश के सेना का करे माछी मारे? अरे माँ, देश के सेना कहाँ से पैदा हो? हाँ, देश के सेना बेचारे हमेशा भी दे बॉर्डर पर लड़त मरत हैं, और बीच में आ गए तो तोहें तकलीफ होता है। अरे यार, एकदम यार पगली में है यार, चला यार दूसर घर देखी, चला। अरे, अरे, दुइ बात और। नहीं यार, अरे यार, कहिया। हाँ, तो भारत माता के कर्ज अदा के करे, बोला? जा दे। अब बीच में कहाँ से भारत माता आई गई? हाँ, यही भारत में पैदा भये, इतना से इतना बड़ा होइ गए। अब बताता है बीच में भारत माता कहाँ से आई गई? अरे महतारी, हम तुमसे भीख मांगत अभी तो रुको। हमें ओटवा दे दे। अच्छा, अच्छा, साफ साफ बतावा ना भिखारी यही। हे बहन, जाए कटोरी आटा लेता देत। का वो आटा लिया के दे, एक ठन्नी चमन्नी ले लेके निकल लीजिए। रह दे, हम प्रधानी में अरे यार, प्रधान। नहीं, हम ना लड़ब। प्रधान, ये दुइ बात और कह दिया यार। हम ना लड़ब। अरे यार, लड़ा, अरे यार। अरे, नहीं लड़बा? या तो फिर हम लड़ेंगे।